हेलो, हेलो, अरे कहाँ रहि गयो यार? आओ, चौराहो पे नाई चलबो? के बोलत हौ? कहाँ लगाए हौ? छेदी काका नाई बोलत हौ? हम खुरपाहे बोलित है, अमेरिका से। कहाँ लगाए है? अरे साला, गलत नंबर लाग गए लागत है। हेलो, अरे कहाँ रहि गए? आओ, चली चौराहवा पे। के बोलत हो भइया? हम्मे तो अउते 3 दिन लाग जाई, हम बम्बई से बोलित है। कि तो तू पगलाई गए हो कि तो हम। नंबरवा डायल करत रहेन, रोज यही नंबरवा बात होत रहा। आज कहत हो कि हम अमेरिका से बोलित है, हम बम्बई से बोलित है। छेदी काका, कहाँ रहे हो यार? हम तो एतना फोन लगायन तुहें, हम तो कही लागत है खतम होइ गए हो। अरे नाही बनवारी भइया, अइसन कउनो बात नाही है। उ तोहरे काकी के बर्थडे है ना आज, तो उहे पूछत रहेन काउ काउ लावे के है। छेदी काका, तब बम्पर पार्टी होए के चाही, अंग्रेजी आवे के चाही, अंग्रेजी। अगले दइया तो अंग्रेजी मंगाए रहेन यार, कहूँ देसी थोड़ी ना रहा। अगले दइया का तो यादे न कराओ छेदी काका, आजो याद करित है ना तो रूह काँप जात है। चलो चली चौराहे पा। अगले दइया पी के जात रहेउ घरा, तो उहे जो नलिया मा गिर गए रहेउ ना, कुर्तवा उर्तवा खराब होइ गए रहा, तो दुलहिनिया खूब मारिस रहा वही खरती। एक काम करो ना तू, तू लइ आओ डीजे और माइक और पूरे गउँवा में अनाउंस कराइ दियो। एतना बजट नाई है दोस्त कि बर्थडे मा एतना खर्चा करी। बर्थडे सड्डे के बात नाई करित है हम, इहै कि हम मारा गए रहेन, इहै पहिले अनाउंस कराइ दियो, तोहरे जियरा का शांति मिल जाए। छेदी काका, वतना तुहू मार गए होबो अपने समैया मा, लेकिन बतइबो थोड़ी ना। तू अपने गत समझे हो यार, मेहरारू गुलाम। अरे हम्मे अगर कुछ बोल दिए ना तो हम मारे लागित है तुरंत। और डेराए वाली बात है ना, तो जेतना कहित है ना वतने करत ही। अगर फालतू करे तो हौदी के तरह मुँह दी मर जाए वही लागे। छेदी नाव है हमार, छेदी। तो तू काकी का तिनको नहीं डराते हो, एकर मतलब? अरे हम डेराई वन्ने, छिपकली गत हई वे। एकर मतलब काकी तुहें कब्बो नहीं मारिन है, आय? कोई माई का लाल पैदा नहीं हुआ है इस धरती पे जो हमें उंगली लगा दे। अरे दादा रे दादा, टूट गए हड्डिया। कौनो ससुरा बुलडोजर लड़ाए दिहिस का? दहिजरा पुतऊ नहीं के, हम सोचन ना मारे के पड़े, ना मारे के पड़े, आज हमार बर्थडे बर्थडे हुए, लेकिन तू दहिजरा पुतऊ हमें मारे लागत है, हमारी इतना बेइज्जती करत है। अरे चैतराम के अम्मा, तू हो? बनवरिया ससुरा आज हम्मे लई बीता। बहुत सही छेदी काका, नहले का जवाब दहले से। रुक जाओ सरऊ, तुहुक बताइत है। भाग लेव भइया, ई तो सारे जैसे बौराए गए हुए, मारत है उड़ाए उड़ाए। अरे बाप रे बाप, भागा ना होइत ना तो आज छेदिया हम्मे मार ढारत। यही मेर जान पर खेल के झगड़ा लगावे में खाली सुखवे के बस के है। अरे प्रभु, अरे भोले बाबा, अरे भोलेनाथ, हमसे कवन गलती होई गए? हमसे भूल चूक में कौनो गलती भय हुआ तो माफ कइ दियो। देखो वत्स, डरने की कोई बात नहीं, हमें तुम अपना दोस्त समझो। अब कहूँ दोस्ती में फुफुआई दियो तो हमार तो कहानी तमाम होइ जाई। अरे नहीं वत्स, ऐसा नहीं है। प्रभु ने हमें तुम्हारी सहायता करने के लिए भेजा है। अरे भइया, तुहें देखे के बाद रोउआ रोउआ हमार खड़ा होइ गए है, पूरा देहिया थरथरात है, और कहत हो डरने की कोई बात नहीं है। बनवारी जी, आपकी ईमानदारी को देखते हुए प्रभु बहुत प्रसन्न हुए हैं और उन्होंने हमें आपकी सहायता करने के लिए भेजा है। बनवारी जी, ये लीजिए लोटा। ई लोटा से कवन सहायता करत हो आप हमार? हमें मैदान जाए खरती दियत हो? अरे नहीं वत्स, तुम ऐसा मत समझो, ये कोई मामूली लोटा नहीं है, ये जादुई लोटा है। आय, जादुई लोटा? हाँ, बिल्कुल सही सुना आपने। यह एक जादुई लोटा है। आप इस लोटे को किसी भी सामान से स्पर्श करेंगे तो वो सामान चार गुना हो जाएगा। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार नाग देवता। अब हम यह गांव के बहुत बड़ा आदमी बन जाब। और हाँ, एक बात और याद रखना, जब आपको किसी सहायता की जरूरत होगी तो आप इसी स्थान पर आ जाइएगा, आपका पूरा पूरा सहयोग किया जाएगा। ठीक है प्रभु, प्रणाम। आय, ये तो देखे में बहुत मामूली लोटा लागत है। यह मेर तो हमरे घरव है, यमहे कौन अइसन खासियत है कि जौने में छुआइब उ चार गुना सामान होइ जाई? बहुत सताए हैं गांव वाले दोस्त हम्मे। अगर ई काम हमार सफल होइ गए तो सबका सुख से जिए न देब हम। खून के आंसू रोवाइब, खून के। चलो भइया बाबू लोग, अब हम ई लोटा लइ चलित है घरे। अब आप लोग वीडियो लगातार देखेउ, अब अगले पार्ट में देखा जाई यह लोटा के खासियत। और ई वीडियो हमार आप लोग लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर किया करो। यसे कुछ मिलत नाई है हमरन का, बस थोड़ा मोटिवेशन मिल जात है, हिम्मत मिल जात है, मेहनत करे का थोड़ा फल मिल जात है। और सुमित सैनी भइया के बहुत बहुत धन्यवाद वीडियो देखे खातिर। भइया के हर वीडियो में कमेंट जरूर आवत है, बहुत बहुत धन्यवाद भइया आपके।